ए भैया। का हो? बहुत हम टेंशन में इस समय आइला। का टेंशन हो भाई? सरवा के लिए ड्रेस बनवाए के रहे भाई। मैडमवा एकर कहलस कि भैया अगर ड्रेस बनवा के ना आइले, तो साले कल से तोके पढ़े ना देब। अरे चला चंदा उतार लेउन जा। दारू पिए के पैसा हो ना तो चंदा का कोपर उतरबे, और चंदा केकरे नाम पे उतरबे, पहले ई बताओ। सरस्वती माता पे। सरस्वती मैया कहाँ बैठे थे? हाँ? ए, पोखरवा बैठे थी। कौने जगह पोखरा पे? शंकर भगवान जी की मंदिरिया पे। एकर मालिक के हो? बबुआ। कौन बबुआ? भैया, हम ना, छेदिया। हम ना रहब, हम ना रहब। तोहने फंसबे, बहुत बुरा फंसबे। तोहने 420 के अंदर में पेलइबे। अरे तो रही ना। अंदर जेबे तोहने, बहुत, बहुत अंदर जेबे। तू बतिया तो समझा। कल लुल्लू भैया कहला ना कि जा चंदा उतार के ले आवा। फंसाई कुल बात में देखा। ए बच्चिए, तो ड्रेस न बन पाई। तो ड्रेस न बन पाई। अपने भैया के माफ कर दिए, हम तो ड्रेस न बनवा पाई। हाँ। इन्हें से बोल दिए। ई बनवाई, मुररिया बनवाई। नहीं, नहीं, ई बताओ, ई बताओ, ये जब आज तू बिना ड्रेस, मतलब, सादा जब तू ड्रेस पहन के गल लाले स्कूले में, तोर मैडम जी का कहता नहीं ना? मारा नानी। हाँ? अच्छा, मारा तन्ने? अंदर घुसे ना दिली ना स्कूल के अंदर? नहीं। मैडमवा बहुत लतखोर हो। बहुत लतखोर हला। अगर भैया उसमें रहले होतन, तो पटक देले होतन। पटक के प्यार कैले लोई तोरे मैडम जी के। देख ले, आई देख ले, आई देख ले। मतलब मार देले तोरे मैडम जी के। और कुछ कहला ना बच्ची? का कहला ना? मत ए लइकन के सामने कोई बात ना बोले के हो, ठीक हो? छोटा भी हला। सुन, हाँ। बच्ची देख, कल से तू जाए पढ़े। अगर कौनो दिक्कत होई, अगर तोर मैडम जी कुछ भी बोलेन कि बच्ची ते भाग जो, तोके पढ़े न देवे देब। हाँ। तो तू भाग जाए। तू भाग जाए, भाग के आए हमने के लगे। हाँ, लगे, भाग के आए। हमने घिसरा के लेके। घिसरा। मैम जी के लगे, भाई के घिसरा के लेके। दबंगई कर दीबा मैडम जी के लगे। तब का? एनिमल पिक्चर देख के आलू है का? हाँ। तू हंसत का हुए पहली बार? हाँ? हंसत मतलब बहुत भयंकर। तो सुन। हाँ। हंसे वाले बतिया बल, ठीक हो? लइका बे, मैडम इतनी तरह से कही लेवे के चाहिए। देखा, असली सरवा। हम नौ पढ़ा लिखा अपने जमाने में। तब का? अबे, हमने के तो फिसियो न रहे। मैडम जैसे खाली आँख मार देवल टन्न से, तो ऐसे माफ कर दे, फिसिया। जो अंदर जो बैठ जो। अबे, का आजकल के मैडम जी ने बहुत गड़बड़ाए नहीं। ये बात तो सही बात है। दूसर का सर जी जो मिल रहे हैं, आईफोन वाले, वाले, ये में सिस्टम गड़बड़ा जाता है। तो छोड़ा, ए, ए। ई का कहत है, सुना एकर बात आगे तो। देखा का कहत है सरवा। तोर बच्ची टेंशन ना बा? टेंशन बा कि ना? टेंशन बा ने? कपड़ा कहाँ से आई? कपड़ा तोर कहाँ से आई? किन के। किन के। पैसा कहाँ से आई? पैसा ना बा हमरे पास। पैसा ना बा हमरे पास। एकर बाऊ तो भाग गेलन, पता नहीं कहाँ भाग गेलन है। हाँ, एकर मम्मी तो माला बेचारी जालन घरे घरे खाना बनावलिन। हाँ। चला इनकरे बाऊ को पकड़ा। आ? पकड़ा खोज के। पकड़न जा, खोजन एकर माई बाऊ बहुत मेहनती हवन, लेकिन बस यही सोच के हमने एकरे संगे बैठल इला। हाँ। नहीं तो एकर ड्रेस बनवाए के जिम्मेदारी हमने ना लेत, कहत के जाए के अपने बाऊ से कहो। अपने बाऊ माई से जो का। अब लइका आओ, अब छोटा लइका, अब बड़ा हो जैते बुढ़ौती में हमने के गांड धोए के काम आई। अरे सरवा मार के भगा दी की। हंसत है सरवा भाई। कर बच्ची, अगर मान ले हमने बुढ़ा गइली, त हमने के गड़िया धोबे के नहीं? वो सोच मत, बता जल्दी। ए भैया, ई गद्दारी करी का? देखा, भैया। देख ला, देख ला, कहता नहीं। अच्छा, ये बताओ, इतना दिन से पढ़े गइले है, 15 दिन हो गए पढ़ ले, हाँ। कुछ पढ़ के अइले? हम नहीं पढ़े, तब भगा नहीं। भगा देत रहली। अच्छा, जब तू पढ़े जाले, तब वो भगा देवलिन, ठीक हो? हाँ। पूछा कहाँ रहेला? तो कहाँ रोवत, बेचारा रोवत रहल होई। तो कहीं शौचालय में जाके बैठ के रोवत रहल होई। ऐसे हम नौ तो करल जाए। में बैठल ले। तो सुन का कर दिला, एको दिन जब भगाई ने, जाके प्रिंसिपल सर जी से, प्रिंसिपल एक माने का वाला रे, जाके बड़का सर जी से कह दिए, बोल दिए कि मैडम जी हमें भगा दिली ने। वो जब बजावा ना, पगल चोद हो, पगल चोद हो, उ सरवा ने बड़का सर जी। हाँ। उ सरवा लतकोर हो, बात तो सही बा। तो एक काम करे ने, भगा दिए तो बच्ची तनी हाथ जोड़ के मना लिए मैडम जी के, कह दे, "मैडम जी, अब गलती न करब।" तू रास्ते में पकड़ा। ठीक हो? रास्ते में पकड़ा, का करबे सारे? आइडिया हो। आइडिया हो। जादू बनते। जादू बनते। तो एक काम करे ने, कल तू ने छेदिया के संगे जाए। हाँ। देखेला कौन तोके बोलेला। ठीक हो? हाँ। हाँ, छेदिया के लेके जाए, कोनो दिक्कत ना होई, अगर कोनो दिक्कत होई तो लइका संभार ली, ओकर दूर दूर पे पहुँच, ओकर कहेला कि हमार चच्चा विधायक हवन। अभी 9 दिन मने पकड़ा लेली सरवा, फोन लगैली, मोबाइल स्विच ऑफ आवत हल। कहला हमार चच्चा विधायक हवन। बोलत हूँ कुल कारण। भौकाल कुल गाड़ी में ओकरे घुस जाई। विधायक कौन सा विधायक रहते तो यहाँ रहते हैं। विधायक हुआ। तो सुने, हाँ। जा दे बच्ची। तुम मार देबे। छोड़, जा दे, जौन भाई, तौन भाई, अरे सुन। जा, जाए दे। ए, मार और मत के, ठीक हो? कल तू जाए पढ़े, तू जाए पढ़े, मैडम जी के बोल दिए। का बोलबे? का बोलबे मैडम जी के? गलती ना होई। गलती ना होई, बहुत बढ़िया। अब मन से हमें पढ़े लिखे दा, हमहू बनब। का बनबे? अफसर बनी। का बनबे बच्ची? तब जब अफसर बन दिए ने, अफसर? अफसर। ए बच्ची, जब तू अफसर बन जाए ने, तो जे जे लइका दे, भर दी, दे, भर दी। ए, चुप रह सारे। आई गिरा था मर्दवा। चुप पहले। जौने जौने लइका के पास पैसा न रहे, जौन जौन लइका गरीब रहिहैं, हाँ। उन्हने के तू पहले मदद करे, ठीक हो? हाँ। उन्हने के फ्री में पहले तू शिक्षा दिए, ठीक हो? अरे, ई देई तरह की अगर मारी कौनो मास्टर घूस लिए, तो पहले मारे, ठीक हो? दादा, पहले उन्हने, हाँ, उन्हने के अखबार में बढ़िया बढ़िया छपवा दिए कि स्कूली ड्रेस मिली, कॉपी मिली, किताब मिली। वो सरकारी स्कूल में मिला था अभी। वो सरकारी स्कूल में, ठीक हो? पैसा वाला। हाँ, खाली तू खाते में। पढ़ लिख के बढ़िया से अफसर बन जो, ठीक हो? तब ऐसे कोई जौन मैडम, जौन दलाल उलाल सब है ने, ये तो भीतर चल जइबे। तोरे नीचे काम करिहैं, तोरे अंडर में। ना। ठीक हो? अरे। ठीक। हाँ, और हमने के, ए भैया, देख, भूले मत हमने के। काले ना भूले नहीं। हाँ, भूले मत, हमने के बुढ़ौती में गांड धो लिए, ठीक हो? गांड धो दे हमने का ना। ठीक हो? और धोइबे ना। कर मत धोए। और धोई के हथवा ना धोई। अरे ना, चाटी चाटा लगी था। ओसमें अफसर बन जाए, इससे चच्चट पुलिस करे अगली बगले टरिए, मारी गाड़ी में 20 जूता खींच के। ऐसे अरे। चाटे लगी हथवा। ए, मत, मजाक नहीं, लड़का से मजाक ना, लड़का अफसर बने वाला बा, बहुत जल्दी बने वाला बा। अब हम चलत ही लल्लू जाई रे। तब मिठाई। हम चलत ही। हाँ, तू जा, तू जा, तोहार काम हो गया, तू जा। तो भंडारा आज ही करवा दे भैया। भंडारा आज ठीक हो? करवा तो। भंडारा में का बटी? दारू बटी? दारू बटी बा, कुल पी के लोट दिए। दाना। हाँ? दाना। दाना बटी। खाना बटी? और पिए में का रही? हाँ? पिए में का रही? नीचे वाला पानी? नहीं। हाँ। जैसे मैया ठंडा। ठंडा। चल, ठीक बा, तब ठंडा भी। चल, तब ठीक बा, तब से मने जाई, चंदा उंदा काटल जाए। तोरे ड्रेसो तो बनवाए के बा ने। जाती ना तो ना रे। ने, जाती। गेम खेल, गेम खेल बच्ची, गेम खेल।